ये बगल तू चला यार, पतवार है, तू बगल चला। मारे का यार? हाँ, हाँ, हाँ। मारे का दिक्कत है? हाँ यार, तू बचपन के रहा, हमारे तुहन बाटी, छोट बात है ना, तो तुहार है लतवा ना, ऐसे तू करत चलावत होए। ऐसे के मारे सोचला। नाही यार, हमारे तोरे अलावा बा, हमारे हाथ में गुल बेचता है, ठीक है। का हो के खड़ा हो गया? ये बुढ़ऊ में यार, के मारिस ना। के मार, हमारे तो ना, ऐसे तो चलत है। ये मारे? नहीं मारा तो काहे से तोहरे लाते गए, तोहरे लाग, हमरे हथवा का कैसे हथवा पहुँचे न मुड़वा पे कितनी जल्दी। के वाह, हम आगे लगत है, अब पीछे थोड़ी लगत है, क्यों मारे हुए? मारा चला। हम ना मारे। चला। मारे। मारा है ना? हाँ, मारे हैं सब। तू हमें मार दिहे, हम तोहे मार दिहे, बराबर होइ गए। हाँ, चलो, बराबर होइ गए। चलो, काम पे ध्यान दे। काम पे ध्यान दे एक बार। तब वही साफ सफाई कई, 100 रुपये पाओ, 50 दिहे ना हमें। Oh, no, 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 no. बदमाशिया है का? नहीं यार, ये बात दिन लागत है। चला, अब मिलित भाई, हिसाब देखा, मार 50 रुपये तोहरे लगे जमा बा। चला, बांट लिए जाए। उहो देखा के बाद काम वो मिले दरमुहा यार। एक तो खाता ही नहीं आज। अब ये मंदिर बाटे, कहला कि बैठ सोहताई जाए। हाँ। यार मालिक अउबे करे के हो क्या? जय हो शीतला मैया। जय हो देवी। अरे माता जी, केहू बा ना, मालिक ओलिक का घर ओ साफ करावे के बा, पोछा ओछा मारे के बा। मालिक ना आए हैं का? हवा आवत है का हो? डैमू काका। मालिक, आओ, मालिक के मुखिया का मालिक ये यहाँ तू पे आया हो? अरे साफ सफाई करे वाला मनई, रोटी कमाए वाला मनई। इनकर नाम चबोकन है, हमार नाम कोकन है। अरे हम नाम आपसे काम पूछत है। काम? हाँ। काम हमसे भाई ये दीपावली साफ सफाई करत बाटे, घर दुआरे के साफ सफाई करावे के बा। हाँ बा, साफ सफाई करावे के बा। ये घर है, और कुछ ना साफ करता है? नाही, कुल करी थ हमसे यार, झाड़ू पोछा कुल दांत साफ करत है? दांत? हाँ। नहीं क्या है? और लिया पैसा, लिया। दांत साफ हो, लेकिन मनसेधु ना, ये दीपावली में ऑफर चलत है, मेहरारू पाँच सात हमार का कहना दूसरा क्या? अरे ऑफर में तोहार से कान ना है। भौजाई उजाई हो तो उनका सही लिया, उनका सही कान साफ करके, दांत साफ करके, लेकिन तोहार से ना है। मनसेधु ना दीपावली में, दीपावली मेहरारू खाली ऑफर में। अच्छा, आवा सब जगह दिखाई तो उनका सही घर है। तो अच्छा घर दिखाई। चला साहब मालिक। ए मालिक, कुछ खाता होता ना का, एकदम लकड़ियान बात है तुझे। अरे कहो मालिक, हमरे क्या हो जाता है? देखता है? ये घर आके साफ करे के। अच्छा, ठीक भैया। हाँ, देख ले। हाँ, हो जाला वाला तो शुरू करे पहले। चबोकन हो। हाँ, बोला। तू अंदर साफ कर ले। अरे, निचवा साफ करा, जंगलो खटियो के साफ करा, पैसे दे भाई, आए मंटोर बिगड़े। हम अंदर साफ कर ले, बाहर ते मार दे, वो जाला साला। चला ठीक बा, हम अपन ये तो वो कर हो। बोला। आओ मालिक चला कब जाना? हाँ। आओ तब लखेड़े कराम कर लिए जाए, कुछ समय ये बीत गया जाना। अरे यार, खटिया बड़ा टाइट बा। अरे बाप रे, बड़ा काम करी राजू। कहो भाई से, अरे राजू, आज का हो? हाँ मालिक। हाँ। ये क्या होता है? आवा है मालिक, आ है देखा। का मालिक? क्या सुपर? ओलरा ना पैसा देत हई। अरे ओलरा ना रहे, हम दोनों जने जात रहे, लड़की गिर करे खटियो पर। हाँ, हमारे खटियो पर देते हैं। नहीं, हम सब खटियो ओलरा ना रहे, हम सब अच्छा बताओ, अम्मा क्या गोबर डाले आवत है? अरे यही लड़की बहुत भी गोबर डाले आवत है, साली के डाले रह जने किया है ना। हाँ। हजारों रुपये इनाम पाए रहा। 1000 रुपये इनाम पाए रहा, निक गोबर डाले रहा। हाँ। बहुत निक गोबर डारत है। हाँ। चलो। इनके मालिक गोबर बहुत बढ़िया डारे जात हन, तो लोग जलो वलो बढ़िया साफ कर दिए थे। हमारे कुल बढ़िया और मार हम खाली धान पीटे बा। चला, तू इन चला, हाँ, सरगी बा गोबर, मेरे सरगी में डाल दिया। अरे, धान। बहुत निक डारत है। हमार निक ना, हमार धान कट गए हमारे। तू बड़ा है, जल्दी जल्दी साफ कर, ननका ना साफ कर जाए। ननका साफ करत बा, तू चला जल्दी से। फंस गया ना, जा अब डारा जा, फंस गया ना। बहुत बोलत रहा, जा डारा जा, जा। अब अपने मालिक रख बैठ ले, थक गए, थक गए मालिक। साफ करे। ए, सरवा कंजूस हो मालिक हो। मालिक हो, ये क्या हो गया? ये देखा, ये यहाँ है, मालिकवा खिलनी है। ये खेत ओकरी बाधे बाटा राजू, एम गोबर डरवावत है। दिवाली घात पैसे कौड़ी के नाते जाए जवन कराई था, उ सब। हाँ, हाँ, पूरा एकदम टनाटन होइ मामले। चला चल जाए, मालिक से पैसे ले लिहे जाए। चला। और भियाने दीपावली या समय से चले जाना बाजारे। पैसे ले लिहे जाए, चल, सब सामान खरीद जाए, माल लड़के हैं, हाँ। चले। का हो, आ जाते काम लेके? हाँ। आइए मालिक, पैसे दीजिए। पूरा बटराई के बढ़िया से, हाँ, एकदम हाँ। साफ बढ़िया से। हे महतारी, तबला कुल लेता, उसको कुछ चाउर वाउर हम ऐसे के। चाउर वाउर लेता हुआ, किसान उसान लेता हुआ, आलू सालू लेता हुआ, हम ऐसे के। जन ले के आप दिखाओ, हाँ, बहुत बढ़िया मालिकी धरे जा रहा है। दुल्हनिया से कह दे, लेता आवे के, तो चाउर लेता आवे, दाल, किसान और कुछ बोहनी ओहनी कराए दे। हाँ, हला 10 रुपये ले ले जा, फिर माल ले। ये राजू, 10 रुपये कवन मजदूरी है? दू दू जने है, अगर एक एक जने के 500-500 रुपये जोड़बा, 1000 रुपये हो। अरे, 10 रुपये पकड़ा, फिर अपन आटा चाउर ले आवे। ले लो, चल होकर। मालिक। हमारे जाए के दुल्हन यहाँ पठाऊ। अरे, जे अपन हम कुछ करे लागे तब हम देखत अरे, चोर ना है, हम सब चोराऊ ना। ना लेके आवा। चला हो, तब भी है, आई हम फिर।